देखो, 200। हाँ। 20, 20, 40 और 20, 60। अब भाई देखो, 20 रुपये में चलत रहा अबहीं तक, 20 का भाव देत रहेन, लेकिन बाबू भाव गवा है गिर, खोवा बिकात ना है यही साइड, ठीक है? हाँ। तो अब भाव यह हफ्ता से 15 रुपया लीटर लागी, ठीक? तो 15। अरे भौजी के मरकहवा कजरवा सबके दीवाना बनवले बा। अरे मस्ती में जब बस्ती में घूमे, आहा। अरे भौजी हमसे हँस बोले बतियावे के पड़ी, दिल देवरो संग तोहरा लगावे के पड़ी, हो दिल देवरो संग तोहरा लगावे के पड़ी। रे जिया करेजवा। हे, हे। का हो दुधाहे, बड़ा लहरियात चलत हो, का बात है? लहरियात चलित है? अरे का करी भैया, देखता है हो दूध ऊध लावन दिया टूट जात है। अरे तो दिया टूट जाए तो ऐसे लहरिया के चलबो, भौजी देवरो संगे दिल लगावे के पड़ी हो। यार तू शर्मुआवत हो हम, तोहरे भैंस वैंस ही कि नाई ही? हमरे भैंस ना ही, हम ही एक ठो पड़वा राखे हन। हैं? पड़वा राखे हन। का यार, मुराही करत हो हमसे, तुमसे बात करे लायक नहीं है। दूध लेके हो तो बताओ, पड़वा राखे हन एक ठो, बड़ा डेंजर। बड़ा मुरहा लड़िके मिल जात है रास्ता में यहाँ, इनके मुराही कहियो झार जाई। ऐसे करी है, मने पड़वा कहूँ दूध दिया था। का हो भैया ठगई रे, का हाल चाल है? ठीक है भैया। अरे यार, काल तोहार दूध कम रहा। दूध कम रहा? हाँ, ऐसा ही कम दिए लागी भैंस दूध का? नाही, दूधवा तो भैंसिया बराबर दिए थी। हैं? बहुत कम रहा दूधवा। एक चीज और। का बताओ? अरे यार, तू दूधवा कितना ऊपर टांग देत हो, तनिक नीक जगह धरा करो, हाली पाई जाई। हेराई के रहा का दूधवा? अरे हेरान नाई रहा यार, कैसन बात करत हो? ऊंचे टांगे रहो, बच गए, नहीं तो गिर गए होतो बाऊ, गिर जात तो हमार जिम्मेदारी नाई रहा। अच्छा ठीक है भैया, हम नीचे टांग जा करबै। हाँ, तनिक नीक जगह धई दिया करो। ठीक है, ठीक है, दे दो ना, भैंस कहाँ धरे हो, हो? हे, अरे, यह जुनिया ज्यादा ऊपर धयाया हो। नहीं, नीचे रखा है। चलो ठीक है, ठीक है, जाओ, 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 भी नहीं हिसाब देवे तुहैं। आ बताई, झूठे जूती जूता पहिन के चलाएन, अब्बे भीज जाए तो पूरा गोड़ ठंडाए जाई, लेकिन ठंडियो से तो बचे के रहत है। अतना पानी हम नाई जानत रहे नदी में आई गवा। अभी कल ई नदी सुखान रहा, अक्का हुबून पानी नाई रहा। अब आज का नी कहाँ से भरी गए। अरे दादा हो। हाँ। जी, रुक रे, भागत हिस। यार, उ कहत है दूधवा कम रहत है, और दूधवा हम रोजे वतने दुहित है। बिलरिया तो नाई दूधवा गिराई देती हमार, और हम जान नहीं पाइत है कि उ बेईमानी करत है। एका हमें ध्यान देक परी अब, कुछ तो गड़बड़ लागत है हमें वहाँ। जी। हाँ, ठगैया लागत है, आवा है, ई दूध ऊध के बात करत है। चली ही ढोलू है गहुराई, चली तनी मजा वजा लिया जाए, दिखवावा जाए। ओ ढोलू भाई, यहाँ बताई, यहाँ आओ। ऐठन। आ जल्दी दौड़ता है। कौनो काम है का? अरे आओ, आओ, बहुत मजा वाला काम है। अरे का हुए छोटू भैया? अरे ठगैया यहीं कहूँ है, चल दिखवावा जाए। चल, चल, चल। चल। भैंसिया तो वही के देखात ही। हाँ। अरे ओ ठगई भैया, भैंसिया के पिछवा का करत ह? यहाँ आवो। कौनो काम है का भैया? अरे हाँ। का बे बताओ? चलो बैठो, तमाखू खवाई कहूँ। चलो भैया, अमलिया तो हमरो लागा रहा, लेकिन लिहे हइये ना हन तमखुइया हम। अच्छा? हाँ। अरे बैठो ठगई भैया। बैठो भैया। बैठो, बीच में बैठो तो। तमखुइया बनाओ यार। हमरे लगा कहाँ है, तू ही बनाओ। ठगई भैया खियाओ तमखुइया। बनाओ यार, का मजाक करत हो? अरे ना है हमें लगा, तोहरे लगा होई देखो। अरे का करत हो भैया कि तू उन्हें कहत हो, तू ही कहत है, आखिर में लिहे के हो तमखुइया? अरे ठगई भैया जान ना हो, हम ना रखे हन तमखुइया। रुक जाओ, तुम का रहो भैया? बाबू। ले तू ही बनाओ। हम बनाए नहीं पाइत है। ए ढोलू भैया, जल्दी जल्दी तमखुइया बनाओ। बनाई थन। ठगई भैया। हाँ भैया। अरे सुने हन आजकल बहुत दूध दियत हो। का बात करत हो मर्दे? मने हम दूध दिया कि भैंसिया हमार देती है? मने उहे भैंसिया दियत है, कितना होइ जात है रोज दूधवा? रोज के? हाँ। रोज के 10-12 लीटर होइ जात है। 10-12 लीटर? हाँ, लेकिन कुल मिलाए के हफ्तवा में यहाँ 20-35 लीटर होइ जात है। 20-35 लीटर? हाँ। अच्छा। मने ई दिना भर भैंसिया चराई थे, का करे कत्ती? अच्छा। हाँ, उतना दूधवा हमार भैंसिया दे दिए थी। अरे ठगई भैया। हाँ भैया। कहा था एक दिन में 12-13 लीटर दूध देत ही, हफ्ता भर में 20-35 कैसे पुरियात है? ऊ उतना होइ जात है भैया, पुरियाइ जात है। अरे तुमका दुधावा चूतिया बनावत है। हम्मे? हाँ। ऊ हम्मे चूतिया ना बनावत है, मोका चूतिया बनाई दीत है। तू सकलिए से चूतिया लागत हो। अब तारे हम्मे गुस्सा दिलावत हो। तुम खाना नहीं खाबो? ठगई भैया। का हुआ? जब रोज 12 लीटर होत है तो हफ्ता में कैसे वरे होइ जाई 30-35 लीटर? होइ जात है हमार, मिला जुला के कुल भैंसिया नहीं लागत ही हमार। तुमका उल्लू बनावत है वो। हम्मे उल्लू उल्लू नहीं। गंवार होई ना तो तोहार फायदा बहुत लंबा उठावत है। केहू दुधावा? हाँ। ऊ हमार फायदा वायदा ना उठावत है, ठीक है? अच्छा। हाँ। ऊ कुल तो छोड़ो ठगई भैया, बहुत जानकार हो ना तू, तो ये बताओ, एक भैंसी के चार छाती, तो चार भैंसिन के कई छाती? बताओ। एक, दुई, तीन, चार, चार छाती तो भाई। चार छाती? तब? चार छाती कैसे हुई? एक भैंस के जब चार छाती होत है, तो चार भैंस के चार छाती तो हुई। ऐसे कैसे? उल्लू बनावत है। अनपढ़ गंवार। एक भैंस के चार छाती होत है, तो चार भैंस के कई छाती हुए? देखो, एक भैंस के चार छाती, हाँ। चार और चार आठ, आठ चार 12, 12 चार 16, 16 छाती होत है। तब्बे तो तुम्हें उल्लू बनावत है दबाई के भैंस ऊ दुधहरवा। भैया, हम तो चारे छाती जानी थे होत है। अब तू मान लियो ठगई भैया, तू चूतिया हो, ठीक है? तोहरन ससुर दुनो जन के बहुत होई बा नौटंकी। चला जान, तू है लाठी गाड़ी में पेल दिया बा, तब तोहन के हम देखी थे दुनो जन का। ठगई भैया, काहे इतना तुम भड़कत हो? मैं तोहरे हमें तमाकू खावे लालो कि मजा ले आई रही हूँ तोहरे हमारे। चूतिया हो तो मजा ले। तोहरे दुआर जाओ यहाँ से दुनो जने। दिखाई ना पड़े अब कल देना यहाँ बताया देते दुनो जने साले। आओ, आओ, तमखुइया खवाई, आओ। तमाकू खवाई, आओ, हमें साले भाग जाओ यहाँ से अब। बताओ, ये सारे हमें तमाकू खवा के बहाना लाके हमरे ही में डालियत है। चला जाओ साले, ठगई के तोहरे में डालिया बो। तू तो बिल्कुल दिखाई ना पड़े हो, डंडवा देखत हो। रुक रे बहिलवा, कहाँ भागी जाते जी? रुक जा। अरे, खाली डब्बा भी है, शुरुआत करे के उल्टा जात है एकदम से। हाँ, देखी कई लीटर है आज। यही में तो मजा है, सबसे ज्यादा नफवा यहीं से मिलत है, यही के नाते सबसे पहिले यहीं से उठावा जात दूध। हाँ, बाकी दुनिया जाए भाड़ में, यहाँ ठगई बाऊ हम्मे खाली दूध दिया करें बस। हाँ, 10 लीटर का 2 लीटर बताए के लइके निकल दियो, इनके धई दी हम डब्बा अंदर। ए, यह लियो। का बताई, ठगैया पता नहीं कहाँ रहि गवा, सब आवा अपन हिसाब लइके गए। अब हम्मे खोवा कत्ती फोन आवत है, अब खोवा हुआँ पहुँचाई कि इनके हिसाब देखी। यही बात पर इनके हम्मे गुस्सा लागत है। साले जाहिल गंवार कहिया हजार मरतबा समझाएन, हजार मरतबा कि तनिक समय से आई जावा कर भैया, लेकिन ना, समय से ना आई हैं ये। चलो, आवे दो, आज इन्हें हम हड़काई थे कस के। यार, कुछ दूसरे के बल पर भैंस छोड़ के चला आया हन, पता ना मैं मिट्ठू लाल हैं कि हइये ना हैं। हिसबवा कराए हमें बहुत जरूरी है आपन। चली देखी। ए मिट्ठू, अरे आओ भैया, हिसबवा कइ ढारो हमार। अरे यार, तू इतना देर कइ दिहो आवे में, यहाँ बैठा वहीं बाहरे आई थे। हाँ, आओ जल्दी से। देर होते तनी कहो हो, थामो का। पकड़ो, देखो, फेंका ही ना। इनके हम हिसाब निपटाए दी, छुट्टी हुए। हाँ तो भैया ठगई, और हाल चाल बताओ। हाल चाल तो ठीक है, लेकिन हिसबवा तो हमार जल्दी करो। हैं? काहे बे? दूसरे के बल पा भैंस छोड़ के हम चला आया हन, उनरे कहीं नमकीन नमकीन ले आयो, तो हिसबवा करबो तब तो हम नमकीन ले जाबे। अरे तो मने वही इंतजार में हमहू तो बैठा हन, हमहू खोवा लइके जाए के है। हाँ, तब करो का, देखो। हिसबवा जल्दी करबो। अरे भौजी के मरकहवा कजरवा सबके दीवाना बनवले बा। अरे मस्ती में जब बस्ती में घूमे, आहा। भौजी जब दूध लइके नपावे चलत ही भाई, तो उनका देख के तो देही के नस नस हिल जात। हैं? ए ठगई का करत है? सुना है एकरे दूध बहुत होत है और हिसाब एकर सही से देत ना है दूध वाला। हैं? लागत है हिसबवे करावत है। लुकाए के सुने के परी कि ये दुधाहे केतना ठगत है ओका। ठगई, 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 कहाँ गयो हो? हाँ, यहाँ हो। हाँ, तो भैया जोड़ो। हाँ। एक दिन रहा 11 किलो। हाँ। ठीक? और एक दिन 13। हाँ। होइ गए 18। ठीक? और 11, 13, 18 होइ गए। और 18 और 12, 10 होइ गए। हाँ। ठीक है? 10, टोटल पूरे तोहार 7 दिन के भैया 30 किलो बना है। ठीक? हमार? हाँ। अच्छा। ठीक ना? हाँ, ठीक है। ठीक है, जान पायो? हाँ, जान पाएन, 30 किलो। हाँ? मने 12 लीटर, 13 लीटर, 14 लीटर रोज के जोर के और ई हफ्ता के 30 लीटर बनाइसी। बहुत लूटिस ठगई भैया, लागत है इनका बतावे पड़ी, नहीं यही चाल रह गए तो ये बर्बाद होइ जइहैं। अब भाई देखो, 20 रुपये में चलत रहा अबही तक, 20 का भाव देत रहेन, लेकिन बाबू भाव गवा है गिर, खोवा बिकात ना है यही साइड, ठीक है? हाँ। तो अब भाव यह हफ्ता से 15 रुपया लीटर लागी, ठीक? तो 15, 15 तियाए 30। 30 का यार, तोहार 300 रुपया भवा कुली हैं। कुल 300 रुपया भवा? हाँ, 300 रुपया भाई, ठीक है? हाँ, ठीक है मिट्ठू भैया। हाँ। ए दादा, 20 रुपया में लिया था दूधवा ठगई भैया, मने 25 रुपया भाव चलत है खुल्ला, और तूने आज देखो 5 रुपया घटा के और 15 कइ दिस। लूट डारी इन्हें, बर्बाद कइ डारी, इन्हें जरूर बतावे पड़ी, जब ना बताएन भैया तो लूट के बर्बाद होइ जइहैं। देखे और का कहत है। हाँ, तो भैया तोहार 300 रुपया होत है बाबू, यह हफ्ता का आपन 300 रुपया तू लइ ल्यो। हाँ। और छुट्टी हुए हमार, ठीक है? ये हेलो, गिन ल्यो भैया, बाद में कहो ना कि कम दिहा हो, ठीक है? हाँ, है 300। है ना? हाँ। हाँ, तो जाओ अब जान ल्यो आज से दूसर हफ्ता चालू होइ गए, ठीक? हाँ, ठीक है, जाई थे हम। जाओ, जाओ, जाओ। जाओ सरऊ जाहिल गंवार, जब तक तू रहबो तब तक हमरे जैसन वाला भुक्खन कब्बो न मरिहैं। हाँ। अरे हे ठगई भैया हे, अरे सुनो यार। का हुआ है? तो भागा जा तो हमार सुनता ही ना हो। सुनब काहे नहीं भैया, बताओ। कहाँ गए रहा? गए रहेन हिसाब करवावे। कितना बना हिसाबवा? 300। 300? हाँ। कितना दिन का है? एक हफ्ता का है। एक हफ्ता के हिसाब 300? हाँ। और दूधवा कितना रहा? 30 लीटर। हाय रे बाप, अरे 30 लीटर दूध के तू यार 300 हिसाब पाया हो यार। तब कितना हुआ था? बड़ा गड़बड़ भाव जोर दीन यार। उतने तो होत है हमार। जानत हो, जब तहार हिसाब होत रहा ना, हाँ, तब हुआँ आड़े लुकाए के हम सुना रहा। मने में जौन गिनाई नी, हम पूरा सुना है। एक दिन के 10 लीटर, एक दिन के 13 लीटर, एक दिन के 14 लीटर, मने एतन। देखो रंगई दुधाहे, तू हमें भड़काओ ना, ठीक है? अरे हम यार, तुरंत दुधवा नहीं दिया भाई। ठगई भैया, देखो, हम सोचे थे कि तू गरीब आदमी अकेले रहत हो यार, इतना मन मेहनत करत हो, तो तुहें के लूट के ना ले जाए, तो हमें दूध ना दो, दूसरे के दो, दूसरे के दो, लेकिन वका ना दो। बहुत बेईमान आदमी है यार वो। हमें पूरा पैसा दीस, उ बेईमान कैसे होइ गए? तू अपने चक्कर में कहत हो ना। पूरा पैसा दीस? हम तोहार चाल बूझी थे। रुको, रुको, हम यही साबित करे देते। पैसा निकालो, देखे। पैसा मैंने काहे तुम्हें दी हम? यार, तू गिनक नहीं जाना था, वो तोहका बेवकूफ बना देता। निकालो पैसा, निकालो, हम गिन के तुम्हें दिखाई। आज देखो। हाँ, दिखाओ। तोरे सामने गिनी था, देखो, 300 है ही। ये 300 है। रुक जा, हम तुम्हें गिन के दिखाई थे। देखो, 200। हाँ। 20, 20, 40 और 20, 60। लो, 300 में 40 रुपया कम है। धई तो नहीं लियो पैसा हमारो। अरे, अगर मैं गिनी था यार, कहाँ धई लिहन पैसा? एका तो रखो और ठीक है, दूध उनका ना दिहो, दूध हम्मे दिहो या दूसरा का दिहो, लेकिन उनका ना दिहो भैया। नहीं भैया। हाँ। अब हम दुधवा तुहीं क दिया भाई। कैसा देखो, हम्मे दियो या दूसरा के दियो। भैया, कहे मतलब है, वो तोहका अनपढ़ गंवार जान के तोहका लूटत बहुत है, तो तू ओका दूध ना दियो, हमरे कहे मतलब ये ना देब भैया, हम नहीं जानत रहेन। हाँ। आज से जितना हमार दूध होत है, सब हम तुहीं क दिया भाई। हाँ, ठीक है, ठीक है, चलो, काल से हम आई तब। हाँ, आओ। हाँ, ठीक है, काल से नहीं तो आई। ना मार मारब हम। हाँ, ठीक है, हल्ला गुहार झगड़ा ना करब, जवन भवा तवन भवा, का करबो अब? चल, बाकी दूध दूध हम्मे दिहो, चलो। ठीक है, ठीक है। अरे मस्ती में सब बस्ती में घूमे, आहा। बहुत बुरा थका लाग गवा, हैं? चलो पहुँच तो गए ठगई भैया घर लगा। ठगइन भैया जियाया है, और के जियाया है। काल हिसाब कराइन, लई गए आपन बढ़िया से। हाँ, आज से नवा शुरू करे के नवा हफ्ता। देखी यमहान कई किलो रहत है। अरे, तो बाल्टिया बहरवै टांगा है, दुधवा कहूँ नाई देखात है टांगा, का बात है? कौनो दूसरे के तो नाई दिए लागा, हैं? तो गड़बड़वाई दी तब सारा हमार खेल भैया। नहीं होइ सकत है, गिराए उराए दी सो भैंस वैंस, कौनो बात ना है। चलो, मिली या आजकाल भरे में तो बताइब, हैं? देखा जाई बाद में यहाँ का करी। तना साला थकी हो गएन, और दूधो नहीं मिला ठगई भैया क। अरे पानी में दूध मिलाएंगे, पटन बेच के आएंगे। हे! हैं? मिट्ठू भैया, अरे मिट्ठू भैया रुका यार। हैं? का हाल है भैया? अरे ठीक है, तू आपन बताओ। अरे हमरो बड़ा नीक है। अरे काहे ना नीक रही भैया, जौन ठगई के ठगे लिया था पूरा माल, हैं? नीक तो रहबे करी तोहर। अरे मने हम का ठगे ली थे, जितना दूध लाई थे उतना पैसा दी थे। अच्छा अच्छा, बड़ा माल काटा था दोस्त, हम सुना है तोहरे दोनों जन के जौन हिसाब होत रहा ना, हम पूरा सुना है अपने यही आँखी से। साला सुन भले लिया हो, जो कहूँ केहू से कह दिहो, तो साले वहीं नदी में यहाँ तोहार लहास मिली, जाने रहो, गलती से केहू कहेउ ना। ए देखा मिट्ठू दूधा है, हम्मे तो मारे क धमकी दिहउ ना, ने घर में हल्का टिंगा फाड़ देब हम। हट साले, ई टिंगा का होए रे? हैं? साले नहीं कहे, देखा। मारा जाबो। देखा मिट्ठू, मारा वारा नहीं, तो ये ठगई का अलावा जिंदगी में कुछ जाने हो, समझो, कुछ देखे हो, खाली ठगई का तो ठगो, जा अपन काम करो, ठगई का तो हम देखब। तू जाने रहो केहू से गलती से कहेउ ना, नहीं तो मारा जाबो। अरे जा अपन काम करो ना, घर में हल्का टिंगा फाड़ दे। हाँ, टिंगा तो पता ही चली के केकर टिंगा फाड़। हाँ, जाओ। जा बेटा मिट्ठू, हमका जवन करे के रहा तवन हम कह चुकन कलिए। देखी तो आज तुम्हार ठगई कैसे दूध देत है। चलो। अरे राम हो, बड़ा चढ़ाई है। हाँ? हाँ, लेकिन 3 दिन होइ गए, ठगई भैया ना भेटाने, ना दूध दिहिन। आज अभी भैंस नाई खुली ही, आज घर ही होइहैं। चली थे देखी थे हमसे का गलती होइ गए, कौनो उ साला बताए तो नाई दिहिस कहूँ दूसर का दुधावा कि मैं जान गए हूँ वही से ना देत हुए। आज सब दूध के दूध और पानी के पानी अलान होइ जाई। हाँ, अलान होइ जाई सब। अरे हे ठगई भैया, अरे सुनौ हो, कहाँ भागा जात हो मर्दे दुधवा लिहे? फिर आइ गए ते बेईमानवा, कई बाजी मिनहा करी रे हम कि ते हमरे मोहरब ना आवा कर। ते बहुत ज्यादा बेईमानी करत हस हमारे दूध के बारे में यहाँ। हम तोका दूध ऊध देब नाहीं, ठीक है? तो चला जा यहाँ से अब। अरे नाहीं भैया, हम तोहार कब बेईमानी कैलियन? मने बताओ, सुन लियो पहले हमार बतिया, तब जाओ। ये दादा, मने बताओ, 3 दिन से हम आई थे तोहरे खिया, तू हम्मे दूध नाहीं देत हो, मने हम कवन गलती कइ दिहा हन, ई बताओ हम्मे, हैं? तू बहुत बड़ा बेईमान हो। हैं? बेईमान नाहीं हन भैया, कब तोहार हम बेईमानी करेन? शुरू से लइके आज तक तोहार दूध लइके जाइत है, कब्बो बेईमानी करेन? एक्कौ रुपया कम दिहन कब्बो, हैं? बहुत ज्यादा कम रुपया तू हम्मे दियत हो, हर बाजी कम दियत हो, जब जब आवत हो जब जब। जैसे देखो, तोहरे मजबूरी पे यहाँ हम कामे आया हन, बरखा बुरखी में यहाँ हम दूध लइके गए हन, तो अब हम दूसरे के दूध दिए नाहीं देबे। लाओ हियाँ, हम लाओ दूधवा बाल्टी। तुहे नाहीं देबे, ठीक है? छोड़ो बाल्टिया हमार। दूधवा तू देबे कैसे? नाहीं देबे। तोहरे हिम्मत हो तो रोक लियो, दूध लई जाब तो हम ही लई जाबे, दुनिया के दूध ना मिले हम्मे, लेकिन हम दूधवा तुहे ले ना जाए देबे, ठीक है? कैसे नाहीं जाए? अरे ढुल्लू, अरे छोटू, अरे यहाँ आ तो दूधवा पूरा जबरदस्ती लई जाते, पूरा दूधवा गिराइ लीस रे बप्पा रे दादा। अरे मार का, पूरा दूधवा हमार गिराइ लीस रे दादा। मार का मार, मार का मार, पूरा दूध हमार गिराइ लीस रे दादा। मार, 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 मार का मार। बताओ, अतना दूध हमार पूरा छितराई गवाई गिराई दीसी। अब तू यहाँ से डोल जा तू, अब तू डोल जा यहाँ से। अनपढ़ आदमी के दूध बेईमानी करे, भाग, भाग जल्दी, भाग जल्दी, भाग जल्दी, भाग, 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 अभी नहीं भागा जल्दी, भाग ही, भाग, भाग जल्दी। अनपढ़ आदमी के दूध बेईमानी करे, भाग। मारत हो, मार लेव, मार लेव, हमहू काल लइके आइत। बताई भिन नहीं, मार लिहो, मार लेव। अब तुहैं तोहार सरऊ हम खलरा निकलवाए लेबै। हाँ। तोरे ये गांव के मुखिया तोरे ऊपर बहुत अत्याचार करत हैं का? अरे नाही साहेब, का कहत हौ? अरे वही तो भगवान है हमरे गांव के मुखिया। ए यार, का लुंगाड़ा बटोरे हो यार, चार ठो तब महीने से। अरे साहब, साले झूठी गवाही देत हो। अरे नहीं साहब। गली गली में चोर है। गली गली में चोर है।